मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। अरे ए दादा, गरमा गरम एक कप चाय लावा तो। लावत हई बच्चा, थोड़ी देर धैर्य रखा, दुधवा वहीं उबलते बाय। भैया, मिल चालू होइ गए बा, गन्ना छोलत छोलत दिन अब देहिया मूंज होइ जात है, संझवा क बड़ी बढ़िया नींद आवत है। दिहाड़ी भैया, राम राम। राम राम पहाड़ी भैया, राम राम। और बताओ जियरा क हाल चाल, कैसे जिंदगी कटत बिया है? अब दिहाड़ी भैया, जिंदगी अब तक जैसे मन कही वैसे कटी, लेकिन अब एकदम मजे से कटी। अब पहाड़ी भैया, तोरे जिंदगी में ऐस कौन चमत्कार होइगा जो तार जिंदगी एकदम मजे से कटे? थोड़ी हमहूँ क बतौत्या। ओ देखा, गांव भर के लड्डू खात खात पेट चली गा, भाई तुम्हें यह ना पता चली केकरे बेटवा बाबा है। अरे पहाड़ी भैया, निपोरा न बतिया, साफ साफ बतावा, आखिर तोरे जिंदगी में चमत्कार का भवा बा है? अरे दिहाड़ी भैया, चमत्कार यह भवा, बेटौना हमार नौकरी पाइगा। अब पहाड़ी भैया, तोहार बेटौना नौकरी पाइगा? और का दिहाड़ी भैया, हमार बेटौना नौकरी पाइगा, उहो सरकार खिया, केहू ऐरू गैरू खिया नाय। अरे पहाड़ी भैया, तार उहे बेटौना नौकरी पाए बा, जौन बरवा रंगवा सार दिन अब गौवा में बांध छतरा गली गली? अरे दिहाड़ी भैया, आखिर हमरे उहे एक्के बेटवा बा, तो नौकरिया के पाए? बड़ा चमत्कार होइगा तोहरे जिंदगी में, तोहरे जिंदगी में तो सब बल्ले बल्ले होइ गए। और दिहाड़ी भैया, हमरे जिंदगी में सब लबर लबर हइये बा, लेकिन अब हमें चले दिया, हमें घरा बहुत काम बा ना, यही के मारा। अब चला भैया चला, तुम्हें भला के रोक पाए अब, अब तोहार बेटवा सरकारी नौकरी पाइगा। अरे सरकारी नौकरी ना, सरकार खिया नौकरी पाइगा हमार बेटौना, सरकार खिया। दिहाड़ी भैया, अब हम चलत हई। जय जय राम। राम राम भैया, राम राम। अरे ए दादा, चहिया लेके अउबा कि ना कि चला जाए हियाँ से? नहीं नहीं दिहाड़ी भैया, जा ना, दादा चहिया त लेके अउबे करिहैं, उनके आखिर कमवे आए चाय लावे वाला। अरे दादा, तू चाय बने के लावा तो मलाई मार के। लावत हई भैया चहिया मलाई मार के, बस थोड़ी देर धैर्य रखा। और बताओ दिहाड़ी भैया, जिंदगी कैसे कट रही है? अब क्या बताएं सपूतिया साहब, जिंदगी जैसे कट रही थी वैसे कट रही है, बस गन्ना की छोलाई चल रही है। अरे दिहाड़ी भैया, जिंदगी में गन्ने छोलबा कि कुछ आगे के सोचबा? और सपूतिया साहब, आगे का सोचे के बा, सोचे हई, गन्ना छोले के बाद टाली पे लादा मिल लेके जाब। अरे यार दिहाड़ी भैया, हम गन्ना उखड़ी के बात ना करत हई, तो कारबार आई तो चला करे, हम पढ़ाई लिखाई के बारे में बात करत हई। बेटवा को सोचा कि ना पढ़ावे लिखावे का, देखता हमरो बेटवा नौकरी पाइगा। और सपूतिया साहब, आपक बेटवा नौकरी पाइगा? और नहीं तो क्या दिहाड़ी भैया, हमारा भी बेटा नौकरी पाइगा। और तू कैसे चौंक गया? नहीं नहीं, चौंके ना सपूतिया साहब, बस थोड़ी आना केस गा रहन है। तो आपके बेटौना नौकरी कहाँ पाए बाय? दिहाड़ी भैया, हमार बेटौना उल्टरू फुल्टरू जगह नौकरी ना पाए बा, सरकारी नौकरी पाए बा। हो, आपके बेटवा सरकारी नौकरी पाइगा और पहाड़ी बेटवा सरकार के नौकरी पाइगा, दोनों जने काम एकदम चप होइगा। बस हमरन सब बेकार ही गन्ना छोली बस। और दिहाड़ी भैया, काहे बेकार रहा? तू अपने बेटवा के पढ़ाओ, तोहरो बेटवा नौकरी पाइ जे, तोहरो काम सब चप होइ जे। और सपूतिया साहब, मना तो हमरो कहा था कि अपने बेटौना के हम खूब पढ़ाई, हमरो बेटौना नौकरी पाइ जाए, लेकिन सारे हमार बेटौना कुल नालायक हैं, कुल पैला हैं, अक्को पढ़बे लिखबे नाय करते, दिनब सारे लोफरगिरी करत हे। अरे दिहाड़ी भैया, हियाँ जा अपने घरे, बेटवन का समझावा, उनका पिछवाड़ा लाल करा, उनका बढ़िया से कड़ाई करा, तब वह पढ़िहैं, तब वह नौकरी पइहैं। हमार बेटवा ऐसे नौकरी ना पाइगा, हम अपने बेटवा को बहुत पिछवाड़ा लाल किए रहन, तब वो पढ़ लिख के नौकरी पाइगा। ऐसे मोहे से कहे क्योंकि धारा पढ़ते वढ़ते ना है। ठीक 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 सपूतिया साहब, ठीक कहा था। अब हियाँ जाते हम सीधा घरे, सारे बेटवा देखित काव करता है, अब उनके मार मार पिछवाड़ा हम लाल गाजर बनाए दिए, तब वह पढ़िहैं लिखिहैं सारे, तब सरकारी नौकरी पइहैं, तब हमार सब काम चप होए। अब हम तुरंत जाते सपूतिया साहब घरे। अरे दिहाड़ी भैया, कहाँ चल्या? कम से कम चहिया त पी लेत्या। अब हम फिर कभो आउब तो आप हमें चाय पियइहैं, तब हम आपके चाय पियब। अबहीं हमें रोके ना, हमें जाए दिए, हमार मूड एकदम खराब होइ गवा है। और जब तक हम अपने लौंडन के पिछवाड़ा लाल ना कइ दियब, तब तक हमार मूड सही न होए। अब आखिर जब तू जाए ठानिन लेहा तो जा, अब जाए वाले के रोकि पाए। हाँ तो चलत हई हम सपूतिया साहब, राम राम भैया। राम राम भैया, राम राम। अब दिहाड़ी चहिया नाय पीन भले चला गए, काहे हमरे पास चहिया पियावे के पैसो है नाय ना। अब कैसो आना आना जो है कि भैया हम खुदे चाय पियत हई, दूसरे कहाँ से पियाउब? रथा हिलत जाए, रथा डोलत जाए, मैया खड़ी पर्वत पे, मैया खड़ी पर्वत पे। मैया तो पर्वत पे खड़ी है, उनका खड़ी रहे दिया, उनके केउ कुछ न कइ पाए, वो सबके सब कुछ कइ दीहैं। तू ई बतावा, मक्कू और सिक्कू कहाँ है? नहीं तो हम डल्ला पे खड़ी कइ दियब। तुम्हें हमरे बेटौनन से, मक्कू और सिक्कू से कौन काम बा, ई बतावा? अरे मक्कू और सिक्कू से हमें बहुत काम बा। तू ई बताई दिया, कल्ले मा क उन्हन दोनों मिला है कहाँ? तू इतना काहे गरमान हा? आखिर कमवा कौन बा? साफ साफ बतउबा तो हमें। तू जहाँ देखा वहीं हमरे बेटौनन के ऊपर झल्लिया जात है। ई कौनो नीक टहल ना आए। कवन नीक टहलिया, कवन खराब टहलिया, एका तू हमें ना बतावा। तू केवल इतना बतावा कि मक्कू और सिक्कू हैं कहाँ। उन्हन दोनों मिला क आज हमें क्लास लिए के बा। तोहरे दुलार में उन्हन दोनों मिला आंधर होइ गा हैं। सारे ना लिखत हैं, ना पढ़त हैं, केवल दिन भर लोफरगिरी करत हैं बस। और दिन भर लोफरगिरी ना करते हमार गेदहरवे, पबजी खेलत कबो कबो, एका त भुलाइ गया का? अरे सिक्कू क माई, दिमाग हमार ना खराब करा, केवल तू ई बतावा कि उनके दू जने हैं कहाँ बस। और दिमाग तू हमार ना खराब करा, जाके देख लिया, वही बेडरूम में होइहैं दोनों मिला, जैसे कहूँ विदेश चला गया है। इतनी देर से माथा पच्ची के हैं, अब तक ना बताए पाई हैं। अब मूड बनाए के इतना बढ़िया माता जी के भजन गावत रहन, एकदम लीन होइ गए रहन, मारिन सब मूड खराब कर दीन। अब हमें दोबारा मूड बनावे के पड़े। अब मक्कू भाई, चलते हम तराना मारे, तू हाँ मा हाँ मिलाया, खूब मजा आए। हाँ हाँ सिक्कू भाई, तू तराना मारा, हम हाँ मा हाँ मिलाए रहब। तू मिलावा, हम मारत है। एका बोका तीन तलोका, मारब तुहे तीन तड़ाका, हे मजा आइ गए। बे यार सिक्कू, तोहार तराना असरदार नाय रहा। तुहे अकेले मजा आई, हमें कौनो मजे ही नाय आई। अब हम मारत है, तू मिलाया, दोनों जने खूब मजा आए। तो सिक्कू भाई, हम मारे चलत है, मिलाया। हाँ हाँ मिलाओ, जरूर मिलाओ, पहले मरबा तो। और सिक्कू भाई, जब तू हमें मरबा तीन तड़ाका, तो हम तुहे मारब पान तड़ाका, और गैस निकरे पिर पिर, होइ जाए सब भड़ाका भड़ाका। हो, मजा आइगे कि ना? मजा आइगे, मजा आइगे। अब मक्कू भाई, तू कहा मारब पान तड़ाका तो गैसिया निकरे पिर पिर, लेकिन हमार गैसिया तोरे बिना मारन धाय धाय कह के निकरि गए। हमार गैसिया लागत है बेटा मुझसे सुनत ही रही। बच्चा मक्कू और बच्चा सिक्कू, तोहार गैसिया तोरे पेटवा में से सुनत रही कि ना, ओका हम ना जानित, लेकिन तोरे दोनों जने जौन बकतही करत हा, ओका हम सब सुनत रहन। पहले ई बताओ बाबू। बतावा, का बताई? तू बहिर तो हा ना बाबू? नाही, हम बिल्कुल बहिर ना है, हम सब कुछ सुनी थी और देखबो करी थी। जब तू बहिर ना है बाबू, सब कुछ सुना था, सब कुछ देखा था, तो हमारे दो जने जौन बतियात रहन, ओका तू सुन लिया, देख लिया, तेमा कौन बड़ी बात है? आखिर बड़ी बात तो तब हुआ था जब बहिर मनई सुन लिए और जेका ना देखा तू देख लिए। जवन दूनो जनी घोड़ी खा ठी करती है ना, मारब सरे धाय से, पदबा पाँय से। लिया बाबू, तू जैसे कहे हम तैसे कह दिहन। हम आपके बात बहुत मानी थी बाबूजी, हम आज्ञाकारी बेटा है। लिया बाबू, हमहू कह दिहन, हमहू आपके आज्ञाकारी बेटा ही, हमहू आपके बात मानी थी। साले उठाए पटक दिया बे, तोरे दूनो जने खोपड़ी जैसे कोहड़ा छितराई जाए। ज्यादा बकतही करबा हमसे तो। हमरे दोनों जने खोपड़ी जैसे कोहड़ा अगर छितराई जाए, हमरे सब मर जाबे कि ना मक्कू भाई? हाँ सिक्कू भाई, जो अपने सब मर जावा जाए तो इनका जेलो जाए पड़ जाए, पुलिस इनका आए उठा के लेके जाए और डंडा मारे पीछे। पहली बात ये अपने दोनों जने को उठा के पटकी न पाइए, तो काहे अपने दोनों जने खोपड़ी कोहड़ा खान छितराए और काहे अपने दोनों जने मरा जाए और काहे जेल जाइए? बड़ा बढ़िया तराना मारा सिक्कू भाई। अब अच्छा हमार खोपड़ी अब गरम होत ब्याय। अरे जो आपका खोपड़ी गरम होत ब्याय तो का करी हमरे सब? चल के बैठ के पढ़ा लिखा और काव करबा, और काव करे लायक आ तोरे सब? अब बाबू जो हमरे सब पढ़े बैठे तुम्हें तो के पढ़ाए और जो हमरे सब लिखे ओका के देखे, ओकरे तो आपका मैडम जी लाग पड़े। अरे तोहरे दोनों जने चल के बैठ के पढ़ा लिखा, हम खुदे मैडम जी बन जाबे। आप मैडम जी बन जाइए? आप मैडम जी बनी हैं? मैडम जी बने का आपका जेंडर ट्रांसफर करावे पड़े। अरे सारे, तोरे दोनों जने के हम कुछ भी करे के तैयार है। हम जेंडर ना कानी का ट्रांसफर कराइ देब तोरे दोनों जने के ताईं। बाबू। साले, अगर दोनों जने कुछ आगे बोल्या तो दोनों जने गोली मार देबे, नहीं तो हम खुदे मर जाबे। आँखी के आगे से हमरे दूर होइ जा, नहीं तो बोटी बोटी काट डालब साले। भाग यहाँ, भाग, भाग साले यहाँ से। सारे बिल्कुल नालायक लड़का है, जिए न मिले इन्हन के मारा।